खबा खाई ले नहीं तब तहार चुरकिया पकड़ के ना अब्बे जवन हाथ मारा गिर जाबू, एका बताई दीत है ना, या तो हमार जीव ना जा रहा, जानते हो? हम ना खाबे, हाँ। रोज ये दाल हमका खवाए दे दिन हमका। सेवई रोटी खाबे, हाँ। हम ना खाबे, का खाई लो भला। अब्बे तोका खवाई थेन अइया, अब्बे तोका हम सेवई रोटी खवाऊ। कहेन कि संझक बनाई देबे, लेकिन ई लौंडिया सुनती नाई बात है। वही घामे में आए ना हूँ, बताओ हुआँ हम खट के, हैं? और तोका हम सेवई रोटी बनाई के खवाई। कहा इहे बनाई दे हैं तोहरे दादा बाबा के जाती, नहीं तो हम तुहें यहू न खवाई थे। एका जाने रही तू। सबही मेरे जीव का लाग बाटे। बहिरे से आओ कहि के घरहू मरो, चूल्हा बारो। 2 महीना होइ गए गैस खतम कहे। कहन भराई दियो, भराई दियो। पैसे नहीं जुरत बा उनके केहू के। दखिना, हे दखिना, कहाँ है यो? आवा जीजी, यही है ना, आवा, चली आवा। किया का बहिनी मार रिसियाए डावतिया हा, का भवा? अरे हमार जीजी, हम का बताई, एकदम ई लौंडिया मारे बा, हमका नाच नचाई बाय, जानियो? अबे जब तक खाए भरे के न पा जाइए ना, ये तब तक ये सुधी ही नहीं। ये हमारे जीव का लाग रहा थी, अइया हमारा। का भवा बहिनी, काहे गुस्साती हा? बताबू? अरे हमार जीजी आइन है खेते से वतनी देर के, अब बज गए 11, जानियो, और वह चूल्हा बारे के परत है, वह पिछुआरे जोन है। बताओ, न छावा न छुपा, कितनी बार हम कहेन है कि एका छाई छुप दिया। मुला केहू जब सुने तो कहा, खुद का तो बनावे नहीं पड़ते, बनावे तो हमहिन के भाई खानवा, चाहे बहिरवा कह के आई, चाहे घरा पटकी, चाहे जहाँ करी। आ ये अइया हमार, हम कहन लाओ जल्दी से ये दलिया चढ़ाए के वही में दाली के दुलहिन बनाई दिए, आ खाई लिए सब वही। आ मुला और केहू ना बोला, ये अइया छन छन आए के जाके वहरी परी। देखत आई इनका गुस्सा, इतनी है। तब काव खाई है, का ना खाई है, तब खाई ले बहिनी। कहत ये सेवई रोटी खाब, सेवई रोटी खाब, सुबेरे से रट मारे हैं। अब जीजी हम सोचेन जसो करे आए जा तो बनाई दिए भाई सेवई रोटी। अब कही थे संझक बनाई दिए, खाई ले, मुला इनके देखा त्याहा। इतना त्याहा तो हम इनके बाप का ना देखते तो इन्हें क्यों न खेत के बथुई हुए। हे बहिनी सलोनी, खाई ले बहिनी, संझक अच्छा जो तहार अम्मा न बनाई है तो हम तोका बनाए के खवाउब, ठीक है? मुला इतनी जून खाई लिया बहिनी, का करबो? ठीक है भाई, खाई ले, लेकिन संझक न बनाई तो हम खाब ना खाना। हाँ, खाई ले, न बनाई है तो हमें बताई, हम बनाए के तोहे दियब। खाई ले हमार बेटी, खाई ले हमार पुचनुआ, खाई ले हमार करेजा। देखो जीजी, इनके कितना छछन देबे। अरे, ये हमका भुकवाई डावत ही। अब्बे जब तू न कहतू, ते खाती नहीं है। अब्बे फिर इनका दी तब्बे दो चार झापड़। जाए दे बहिनी, गेदहरा हुआ, गेदहरा के जाती है हुआ था। हमारे गुड़िया ना, गुड़िया रहीन, झिनकू रहे हैं, नान नान, दोनों मिला यस लड़ाई करें, यस लड़ाई करें। अब मरबो करी तो के रोबो करी। ढोरकत बाय बयरिया तनी मनी, और घर में तो जैसे बर बुतात है, इस कहें चला पेड़ा छाँव बैठा जाए। हम जीजी अकेले रही तो हम बैठी तो नहीं, और एक तो जब बैठी थी तो हम सोच लाओ लेट जाई, और लेट जाई तो नींद आ जाता है। यही कहीं बड़का सड़का ससुर भसुर सब ही लागत ही ना आवत जात ही मारे पर की, यही मारे हम कही तब के कैसा आवे बेकाव सोची, यही मारे हम नहीं बैठे थे। अब तू आई है तो तोहरे साथे बैठ गए। अरे तो तोहू तो वैसे है, ना कहबू लाओ चली जाई बड़की जिज्जी खिया मिल आई, हमरे तो आड़ परत है, जो ना महनो पेड़ बाटे। अतना बढ़िया ठंडी ठंडी हवा लागत है, हम तो दोपहरिया वहीं सोई थी। आई जिज्जी देखत तो है अपने अखिया से, देखियो का बताओ बा तो है, कुल जनते है, यही से निसार ना होत हमार जल्दी घरे महा से। करे दखिनहिया सुनी सी कि नाय, कल्हे सुखिया सुखिया मेहरारू में बाझी रही रतिया मा। का भवा जीजी, का भवा? हम नाय जाने पाएन हैं। भतार काटा, कहाँ रहत हियो? गाँव भर जरी गवा और तुहें पता ही न चला। नहीं जाने पाएन जीजी, नहीं जाने पाएन, काव करी, ऐसे ही तो देर होइ जात है, खावा पीवा बनावे में। और जौन है एक जनी बूढ़ा, जब तक उनका गोड़ मीड़ न मीजे, तब तक उनके नींदिये ना आवत है। अरे बहिनी, ना पूछा, ना पूछा, जवन मेर मारत रहा अपने मेहररुआ की काउ बताई। पी के आवा रहा मेहररुआ, बोल दिहिस वही पे उठाई चैला, जवन मेर मारे मूड़ कपार सब फूट गया, थाना पुलिस होइ गया, हम तो जानी जानत हूँ अबू, वही से आयन है तोहरे लगा। पागल ही रह के ना जान पावती हूँ। आ हिरे मोरी मैया, तो का भवा जिज्जी? आय हमार बहिनी, मूड़ ऊड़ फूट गा वही चकरवटे जौन है मार खून लथपथ। ओकरे बाद पुलिस आई, पकड़ के लई गए उनका सुखे का। हम तो जानी तू जानत हबो, तुहें पता नाहीं, नहीं सब। लइके गए, ओकरे बाद उनका डॉक्टरी भय उनके मेहरारू का। फिर जौन है अब का जानी कहाँ हइन, तो हमहू आज दिनम नाहीं रहेन, चली गई रहेन वह मुकदमा जौन लड़ी थे, चली गई रहेन कचहरी तोहरे बड़े जने के साथे। जाने ना पाएन तो हम सोचेन कि तोहरे लगा चली, कुछ हाल खबर पाए होबू, और तुहका कुछ पता ही नाहीं ना। अरे हमार जीजी, हम नाय जाने पाएन, रामौ राम। सुबेरहिन चली गइन भिनौखा जौन है करैला निकारे के रहा, हम कहेन जाई हेर ली। बुढ़ऊ जौन है, बुढ़ऊ कहि दियो तो टेंगे टेंगे करत ही, कुछ कही ना पावते। बूढ़ा के तो जनबे करत हू, खाली लड़बे करत ही, उनके कुछ आवत नाय। और कहिन कि हमका जाओ चली जा, तो हम चली गएन। और जनबे करत हू, खेते में न करी, खेते में न होए जीजी, घरे न करी, घरे न होए। बताओ, ये हमार देवराना है न एक जनी, वहाँ परदेस में भी रह जाती हैं। अब हिस्सा लिए के होए तो लइ लइहैं, अब लड़िहैं, एको कोना ज्यादा न केहू पावे, हैं? और करे के होए तो हमहीं हैं, इहे कही थी, तो इहे बड़कनी खराब रहत है, जानियो? और वही की ओर से बोली हैं, जानियो? वह आवत ही साल दुई साल पे एक तिगही ले आई हैं, तो वहीं फूल के घुघुरी होइ जाइए बूढ़ा बूढ़ा वो। आ हमार मनसेधू बम्बई से कमाए कमाए चाहे जितना भर दिए, ओके कौनो नाव एहसान नाई ना। आ जाए दे बहिनी, जे घर के सबके रीतिया है, जौन हमार हाल भई बा, उहे तोहरो होती बाटे। सबके घरे बड़कने खराब रहत ही।